ई बतावा। हाँ। साइकिल ले आ, हेलमेट तोहार? हेलमेटवा कहाँ से? साइकिल पे कहाँ हेलमेट चलत है? पगलइ हा का? ए, ए, लड़के रुक। Helmet, helmet. हेलमेट ना आया। हेलमेट बिना लगाए चलावत है गाड़ी, हाँ? यहीं गलत। अब वहाँ कतउ गिर गया, मूड़ सूड़ फाट गया है, का होए, हाँ? हेलमेट कहाँ बा? हेलमेट ना। Licence, licence. Licence. तू हेलमेट ना पहने है, गड़ुआ होबा का यार तू? गड़ुआ ना, ये लड़किया है। ये बताओ, जूतो ना पहरे यार। हाँ। अबे, ये बताओ, कै साल का तू? 18। 18 साल कहा था साहब, 18 साल का, 14 साल का ना होइए। अबे ना उमर तोहार पूर भई बाटे, ना हेलमेट लगाया, ना चश्मा लगाया, ना जूता लगाया, गाड़ी चलावत आ रोडे पे। अब वहाँ का तो उमर मुराई जा, होई काम तोहार। हाँ? इनका का करइबे? एक काम कर, इनकर बाप का नाम लिखे, लिखे। तू कर। ले ना, मोबाइल में लिख लेता है तब तक। बोला। साहेब जोखन। जोखन? हाँ, हाँ, जोखन। एक काम कर, गाड़ी खड़ी कर, निकला। कहा था साहेब? हाँ। सारे नेन नेन उमर बाटे, गाड़ी दे दे, जा चलावा रोडी पे, हाईवे पे। उहे देखत है, ना लाइसेंस बा, ना कुछ बा, ना हेलमेट लगाया, ना कुछ, भगा है। वही तो। देखत है, महाकुंभ में इतना सब मरत है। और का? इतना भीड़, इतना जाम चलत बाटे। हाँ। लड़के हैं ना, वहाँ कतौ गिर उर जाए, कतौ मूड़ सूड़ फाट जाए। और का? बतावा। हाँ। चलो, कौनो बात नहीं है। चला। एक काम करा, आओ चली। हाँ। लेकिन एक सेकंड। एक काम करा, वर्दी निकारा। हाँ। वर्दी निकारा, तब चल जाए चोरी करे। और का? कहो। हाँ? एक काम करा। का करी? ये लैट्रिन वाला, ये जोन बा ना, एके निकाल। और का, हाँ। एक काम कर, पहले देखा अंदर कुछ बा। हाँ। देखी, केहू बैठत नाई बा। देखा भाई। केहू नाई, केहू नाई। ये कुछ ना, निकल, निकल, निकल। निकल। बाबू। चलो, चलो। तेरी की, जब से ई नहावन चला बाटे, कुंभ के नहावन, ई नहावन का जुग बवाल होई अब। साला का ना, जहाँ ना तहाँ खड़ा रहा हुई, गर्दा माटी जे गाड़ी ले जाई, धीरे से ना ले जाई, गर्दा माटी उड़ाए रही। उल्टी बार इतना जाम लाग, का बताई हम। चला देखी, सब अपने अपने ड्यूटी पे लगे हैं कि नहीं आए। कहो। हाँ। कहा था केहू देखात नाई भो आज? देखात नाई ने, इतना भीड़ चलत हूँ ना, केहू देखात बाटे। हाँ। कौनो आ जात न, एको मुर्गा फंस जात ना, बस काम खत्म। और का? चला, लखत रहा, लखत रहा, लागत लखत रहा। एक ही नाई आवत हन का सब? लखत रहा, लखत। जय हिंद सर, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। ड्यूटी बढ़िया से करत जाए। हाँ, ठीक, ठीक सर, ठीक। ठीक बा? और देखा जाम लागे न पावे। ठीक बा, ठीक सर, ठीक बा। ठीक बा। और सुनो, अरे डंडा उंडा ना ले आ गया? डंडवा वहाँ धरे, वहाँ धरे। बंदूकियो ना ले आ गया, क्यों दंगा मार हो जाए तब? अरे, के मारे? आज भुला गए, बंदूकी ना धरे। चला ठीक बा, हम कुंभ के मेला में जाते हैं, देखते हैं, हाँ, बहुत जाम लागो, वहीं बहुत मनई मरत है। जा, जा, जा। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। बच गए, बच गए। बच गए, ना तो आज न वहाँ खुनाइए हो जाते, तब जान जातन फर्जी है कि सही वाला है। हाँ। चली भाग, चली भाग। एक काम करा, हाँ। तो आए ना हमको लाल, एक काम कर, चला, निकल, निकल, चला। आवा। लेकिन एक सेकंड। ए, रुका, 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 रुका। कहाँ भगा जाता है? ई बतावा। हाँ। साइकिल ले आ, हेलमेट तोहार? हेलमेट? हेलमेटवा कहाँ से? साइकिल पे कहाँ हेलमेट चलत है? पगलइ हा का, अब नया साइकिल चला बाटे, बैटरी वाला, तब हेलमेट मिलत बाटे, हेलमेट तोहार कहाँ गई? हाँ? ई तो अबे पुराना ही साइकिल, देख ला कहाँ बा अबे नहीं। मानत ही पुराना है, लेकिन हेलमेट लगा के चला करा साइकिल में, ना? अच्छा। जूता तोहार? ए, जूता हम धोए रहे, साफ सुखा ना, एक मारे ना पहन के आए। रोड देखत हा, इतना जाम लाग बाटे, आगे यहाँ देखत हा, यहाँ सुन जाम लाग बाटे, हाँ? महाकुंभ चलत बाटे, इतना जाम बाटे, भाई, हो जा दिक्कत, हेलमेट लगा के चला करा। और जूता पहन हेलमेट के। और जैकेट पहन ले, जैकेट। ना, आज साहब देखत हा, जांगर नीचे बा ना। बतावा, हीरो बनता है, हीरो बनता है? हाँ, ना ही ऐसे। अब आए गिर गया, वहाँ कांच निकल गया था, हाँ? हेलमेट ना लगाया, ना जूता पहने यार। एक काम करा, निकरा, निकरा, साइकिल लेके निकरा। और देखा, दोबारा अब जिन चलाया। हाँ। और एक जैकेट पहन लिए। और हेलमेट लगा लिया पक्का। निकल, निकल, भगा। बताओ, साइकिल ले हैं, लेकिन हेलमेट ना लगाए, ना जूता लगाए हैं। वो तो जैकेट ना पहने, पहले देखा शरीर में कुछ बा। पहले ये समझा, साइकिल वाले हेलमेट लगाए रहा थे। हमें क्या पता, अब तू कहा लिया तब हम कह दिन। अरे, हमका लगा साइकिल वाले, हम तो कहूँ ना देखे हेलमेट लगावत। हाँ, हम तो ना देखे, लागत है। अरे, अपन साहब फर्जी यही, मैं जानता है, पता चले। एक काम करा, अब चला आओ, चली, अब कौन आया होता ना? चला। चला आओ, चली। लेकिन एक सेकंड। कहो, हाँ? काल तो लैट्रिन के महारा निकाल रहा। हाँ। अब चला इनके घरे में। अच्छा, घर में चलबा राजू, महारा तो यही बंद बा। आओ देखिए, आओ, आओ, आओ। आओ। वाह, खुला बाटइ। आवा, आवा। आओ, केहू बा नाहीं, आराम से आवा। चुप मार, चुप मार। पहले चल गई, केहू बा नाहीं। ए, मच्छरदानी केहू होला, होला का हो? चल देखा, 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 देखा। नहीं, राजू, कौन, कौन? आवा, आवा। ए? ये लोहा रखा है ना, हाँ। ये चल नहीं ले। और को? आवा। हाँ, हाँ। पहिने चला। हाँ। जानता है? हाँ, हाँ। सरकार लगाए बाटे ड्यूटी सबके। हाँ। जौन ट्रक वरक आवत है ना, हाँ। यार वार का ही साइड लगावे बरे। अच्छा, अच्छा। ओसे साइड लगवाओ then, एरी तुम से चला, चेक लगा के पैसे कमाइए, पैसे। और का, और का। नहीं? चला। एक काम कर, जल्दी चला। कहो टुनटुन। हाँ, हाँ। कहा था यार, तो कौनो दिखात है, कौनो मुर्गा फंसत नाहीं है। नहीं यार, केउ दिखात नाहीं है। इतना भीड़ चलत बा, लेकिन आज तबहू नाहीं कौनो आवत जात है। हाँ। हमका लागत बा ज्यादा जाम लग का होई? हाँ। जाम लग बा जरूर। वही तो हमरे ख्याल से ये, ई नाहीं देख के आवतन, वो चेकिंग लाग बा। हाँ, हाँ, वही तो। ओके। चला देख लेते हैं। ए, ए, रुका, रुका। गाड़ी बंद, गाड़ी बंद। का भो साहेब? हेलमेट लगाया है, ये बताओ तार जूता कहाँ बा? जूता, जूता धोए दे रहे, सुखान नाहीं। ये देखा, जानता परमिशन नाहीं बिना जूता पहने, वैसे भगा है, लाइक गाड़ी। जात ही नहावन, कुंभ के नहावन। नहावन जाता है, अब स्वेटर कहाँ गई? अब नहाए जात ही थे, डिग्गी में धरे कुल। अरे, जौन शौकीन ना गाड़ी में हल जाए। स्वेटर उटर पहन चलावा कर गाड़ी, जानता है, कुंभ यहीं लगी नाहीं ने। जाओ। इलाहाबाद, इलाहाबाद। तब और इलाहाबाद जात के कई किलोमीटर बा? देखा। तुम जा, जा। देखा साहब, और इनका ही नहीं लगा, देखा खोले आने का। खुद एका, नहीं खोले। एका इस बंद कई चलावा करा गाड़ी। के समझावा ये? ये बताओ, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। का कहा था साहब? लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। लाइसेंस तो नहीं, नहीं गाड़ी की। बताओ। लाइसेंस नहीं, नहीं गाड़ी है हमारी। अरे, न लाइसेंस बाटे, न जूता बाटे, न बेल्ट लगाए हा, न स्वेटर पहिरे हा। हाँ, वैसे भगा हा तू लइके। अरे, मंगनी मांगे हम कहे नहावन चल। अरे साहब, काहे देख रहे? अरे, हम कहे नहावन चलत, हम कहे जाए ला, कहे नहाए आई। 5000 चालान कटे, 5000 रुपये दे। अरे साहब, पैसे एक ना हो जाते, नहावन भरे के पैसे ले, नहाए जा, वो 200 रुपये के तेल भराए बस। तू जाए चाहता कि नहीं, एक बताओ, अगर जाए चाहता तो 5000 रुपये दे, निकला, ना तो गाड़ी खड़ी करे, जा। अरे सरकार तो ऐसे कह रहन फ्री आए, कुछ कोनो मतलब लागे होगे ना कुछ। फ्री? अरे फ्री ये है, जानता है रोड इतना जाम चलत बाटे, हाँ? जाम चलत बा। तब? एकरे माने फ्री आए, तू घर रही भागा गाड़ी लेके। हेलमेट तो लगाए ही। हेलमेट से नाहीं मतलब बा। जूता ना पहिरे हा, ना तो लाइसेंस बाटे। ई नाते गाड़ी खड़ी करा, उ जा। अगर और का? पैसा तो पैसे दे, 5000। अरे साहेब, पैसा तो नाहीं, चला आप हैं, यहीं खड़ी करी। गाड़ी खड़ी करा, खड़ी करा। ए, खड़ी करा, खड़ी करा, कहाँ हो? खड़ी करा, पैदल निकला। जा, जा, पैसा लेके आया तब गाड़ी लेके आया। हाँ। पैदल ही जाएंगे, हाँ। जा, जा, जा। जा, वही आगे सवारी मिले, मोड़ा ने बैठ ले। चला, अब एक काम करा। हाँ। बैठ, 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 भागा। अब संझा होइ गए बा, अब चलता ही ऐसे घरे। पहले बात साला आज गाड़ी पंचर होइ गई, कई दिन बनवाई दी, बनवाई दे, ओकरे बाद चलते रहे पैदल। चला, चला भाई। लेकिन एक सेकंड। उन्हन तो रहेन जौन खड़ंजो पर रहेन का, वहीं जौन ड्यूटी लाग रहे उन्हन के। यहीं सारन का करता है? वो अकेले सुनसानी मड़इया में। रुका, पूछ ही रहे, पूछ ले। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। कहो हो। ई बतावा। हाँ सर। कहाँ आप जात आ रही है तू सब? अरे, मतलब, हमार सब ड्यूटी खतम होइ गई ना। अच्छा, तो सब घर आई है? हाँ, घर आई है। कहो यार, कितना दिन तू सब नौकरी करता है? नौकरी करत होई 2 साल, लेकिन अबे कुछ बन नाहीं पाए। तो अबे कुछ बने नहीं पाए आज यार। हाँ, अब ड्यूटी खतम हो गई ना, हमके कमरा पर लेके आते आराम आराम करी। चूल्हा उल्हा, बासन वासन ना दिखात कतो तो सबके। चूल्हा उल्हा हम सब जाए तो खाए ली होटल में। हाँ। ये बतावा, ई वर्दिये मंगनी पाए है का? और बेल्ला उल्ला कौनो है ही नहीं। सरकारी कहन ना, बेल्लो अबे तोको बांध दे भाई। खाली ये वर्दी दे देन। तू कई साल का है? ये तोका नौकरी दे दे। बता। ये देख नौकरी। अरे साहेब। अरे साहेब। बताओ, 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 अरे साहेब। बताओ। अरे साहेब, नौकरी वो तो खतम हो गई ना। केकर वर्दी आई? अरे हमारे ही आए साहेब। तारा, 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 तू हो? अरे साहेब। केकर वर्दी? कहो, ई बताओ, ई पुलिस एक डंडा, ई तो काट के ढेर वाला डंडा लेके चला गया। बताओ, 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 बताओ। सही बताओ रे। अरे साहेब, बताओ, साहेब, बताओ। बताओ। हम चोरी ना किए, हम चोरी ना किए। हम उनकर मोहारा ना चोरी किए रहे। उनकर मोहारा ना चोरी किए रहे। मोहारा? हाँ। और साहेब, हम उनका सीढ़ी ना चोरी करे रहे, हम साहेब। अरे साहेब। हम चोरी ना किए रहे, हाँ। और बताओ, और बताओ, और बताओ, और बताओ। और उनकर पाइप ना हम चुरा रहे, उनकर पाइप ना चुरा रहे। इन्हन सारे चोरई हैं, तबई कहते हैं, हे ही ना चोरी के। और बताओ, और बताओ। अरे और बताओ। साहेब, गाड़ी के हम ऐसे चोरी करे रहे। और ई साल तबई हम कही कुंभ के नहावन में इतना चोरी कहाँ से हो जात बा? वो बेचारे का ना, गाड़ी कहूँ खड़ी कर दे, कहूँ मतलब तू सब चोरी करे, चोरी करे, चोरी करे। भाग, भाग सारे, भाग, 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 भाग। ये इन्हान की देखा, बतावा ले। योगी महाराज इतना शासन लगाई दे हैं कि हर चौराहा पे जो है पुलिस खड़ा रहा। पुलिसे के वर्दी में ये सब मजा लेते हैं, लूटे हैं। और एक दर्शन करत, नहावन करत, ये सब लूटे हैं। बस साले, अब एका लगा, हमका शासन और तगड़ा लगावे के पड़ी।